बड़ी गाड़ी लेहे ही, अगर पटीदार का मिठाई ना खवाउब तो बेकार है। वैसे कौनो भी अगर बड़ा काम करा, अगर पटीदार का मिठाई ना खवावत, फिर सब व्यर्थ है। अब इतनी बड़ी गाड़ी लेहे ही, अगर पटीदार का बताई और पटीदार ना जले तो फिर बेकार है। ले मिठाई खा। के भैया, मिठाई लेके आया है, बेटवा उटवा भा है का? नहीं राजू, अबे कलिया संजवा क नई थार निकरवाए, थार रॉक्स। कहो, थार लइ ले हा? हाँ। इतना पैसवा कैसे यार राजू तोहरे? हम तो परदेस में कमात ही यार, लइ ना पावत ही। तू जितना परदेस में जाके कमात हो, उतना हमारे यहाँ खर्चा हो जात, हमरे उतने पैसा यहीं से आवता है। औरो गाड़ी है? आए, एक ठी बा ना अर्टिगवा खड़ी, ओका तो आज से 3 साल पहले न लइ ले रहे। और मोटरसाइकिलिया में? बुलेट। बुलेटो रखे है राजू? Bullet, Apache. हमरो वहाँ दो तीन गाड़ी, अब की हमहू सोचत ही ले का। तू का ले पउबा, तोहार औकात ही ना ना। और राजू, हमारा औकात है ना ना? तोहार औकात हो तब ले ना लेते। आ सुना, 2-3 महीना रुका, दू ठी फॉर्च्यूनर निकरवावत ही एक साथे। फॉर्च्यूनरिया अब किन लेई मगर फॉर्च्यूनरिया तो 2 महीना बाद सोचत है, हम फॉर्च्यूनरिया 10 ही दिन बाद सोचत है राजू ले का। ले ले, आज जाना। यार, हम ले ना पाउब। औकात होके चाहिए, लेते हैं, रुपया गिने के परत है। बहुत रुपया है राजू। मिठाइया यार लाया है, ब्रांडेड एकदम बढ़िया जगह लाया है। गुप्ता बेकरी सुल्तानपुर में सबसे फेमस दुकान है, 2500 रुपया किलो आऊ। अरे, हम 5-5 हजार रुपया किलो मिठाई खाए ही। अबे 10 रुपया कहीं चाय ना पिया पाते, ना पी पावा, बताओ तो हमका ऊ कच्ची चाय पिए दुए काली। आके आए हूँ, जब चौराहे पे खड़ा होई तो भीड़ लाग जाता, पचासन आदमी डेली चाय पियाई हम। तो जिंदगी में खाली चाय ही पियबो करबा और कुछ कह ना सकते जिंदगी में, समझा? चला ठीक है, मिठाई लाके दे दे, अब ओकर तीखा ना करा, अब मीठे रहाई दे। चला फिर। ठीक है, चलते। जय राम। जय राम की। बात आ गया अब इज्जत सम्मान के। अब तो फॉर्च्यूनर 10 ही दिन में लेब हम। रुका, चलत ही बताइत है। का काका, काका? का हो? हो ना, एकदम मान के चला, सब गड़बड़ होइ गया है। का भा आखिर? यार, हमरे पटीदार देखा था, 1 किलो हुआँ सुल्तानपुर से मिठाई लाके दे दे यहाँ। और यार बताएं, थार लेहे यही, आर्टिगा है, बुलेट है, अपाची है। अरे, उहे गजोधरा कहा था? हाँ। आए, वो तो बड़वार आदमी है ये। अरे यार राजू, बड़वार की बात ना नहीं, हमरे आ गया सम्मान और ताव पे। कहेन हमहू, कहेन यार राजू, हमहू सोचत है, वहाँ कहेन 2 महीना बाद फॉर्च्यूनर ले। हाँ। और हम कहेन कि हम फॉर्च्यूनरिया 10 दिन बाद ले आउब। हाँ। साला दुत्कार दिस यार, कहा था तोरे औकाते नहीं न ले का, तू एक चाय नहीं पी पउता और 10 रुपया की मिठाई नहीं खा पउता, फॉर्च्यूनर काका 10 दिन में ले का है हमका। अरे तो कौन गलत कहिस हो? अरे राजू, फॉर्च्यूनरिया अब 10 दिन में हमका ले का है। अरे तो का बिगहा बेच के लेबे? बिगहा, सही बात बताया, यही तो टेंशन में रहेन हम। अबहिन तू पॉइंट बात करे ना, इन सही साला 1 बीघा, लेकिन फॉर्च्यूनर लेब, अब 1 बीघा बेच देब। अरे तो राजू, नइखे ओके कंपटीशन करते, तू आपन बिगहा बेच लेबे? बिगहा के बात ना पड़े, पता चले घर बेच देब, लेकिन ताव के बात आ गया है, फॉर्च्यूनर लेब। तो जब यस बात यह है, तो लिखबे है ये खेतवा। हाँ। तो हमइन के दे दिया। लेकिन काका, रिश्तेदारी अपनी जगह है, ई मान सम्मान अपनी जगह है, दाम 1 रुपया ना कम करम, मार्केट के दाम से 10 रुपया ज्यादा दे पड़ी। अरे तू रेट करा, हम तोहार खेत चलते ही लिखाए लेब, हम का रेट दिक्कत है? चला वहीं हम पता कर लेते ही, आज एक आज काम हो, का 10 दिन के अंदर लावो का फॉर्च्यूनर, बतावा कई दिन में मतलब सब कैदी हो जाए। अरे तू चला खेतवा आज लिखा, पैसवा तुरंत ले जाए, फॉर्च्यूनर निकलते का है ना? तुरंते मिले, बुक करे के पड़े। तुरंत मिले फॉर्च्यूनर, अब कहाँ, अब तो हर जगह मिलती है। तो चला साला, 4 ही दिन में फॉर्च्यूनर लाई, चला। चला, चला लिखा, चला। चला। ये फंस गया सीएम। चली काका से खुशखबरी सुन ले, का भा का ना है। का काका, पलागी। खुश रहा, खुश रहा। आओ बैठा। कमवा तो आपन बनवाइन लिहा। कौन कमवा हो? अरे पटीदार हमका बनाया, मगर मान ले असली पटीदार सबसे ज्यादा तुहिन हा, 420 वाला काम करत है। 2500 की मिठाई खर्चा करवाई के, और ओकरे बाद जौन है उनकर बिगहा लिखवाए लिहा। अरे बेटवा, तुहू जौन बात करता हा। का बात करते ही काका, अपने रिश्तेदार के थार हमरे दुआरे खड़ा करवाया और 2500 रुपया की मिठाई मंगवाए, खर्चा करवाया, बेचारू अपन पूरा बिगहावे बेच दे, बिगहावे। अगर यस ना करित बेटवा ना, हाँ। तो ओकरे बगलिया हमार 4 बिस्सत खेतवा रहा, ओकर रहा 1 बीघा। हाँ। अब ओकर ले ले, अब हमें जोते बोए हैं, दिक्कत ना है ना। ये सिस्टम है। और का? तो ऐसे देखा करा, ऐसे पटीदारे कहाँ 1 इंच न ले दिए हम। अरे असल पटीदार तू ही ना है। अरे काका, ओकरे 1 बीघा खेत रहत तो जोतत बोवत खात पियत, मगर तू ओका बेचवा 1 बीघा, ओका एकदम भिखारी बनाए देहे हा। अब उ आवे वाले समय में ना तो फॉर्च्यूनर के सर्विस करवा पाए, ना तेलन के पैसा होए ओका। अवन तमाम ये लागत है कि उ फॉर्च्यूनरियो तुहीं ले लेवे। चलत ही, जय राम।